तेरे मेरे बीच भैया प्रणाम। में। भैया, भैया प्रणाम। का हो? ठीक है। अगर बुरा न माना तो एक बात पुछवइया रहे। अरे दो ठो पूछा, का बा? सुने बुलेटिया बेचत हा? हाँ। का दाम के है भैया? तो कमाही तोहार या तोहरे बाप के है? यार, हमार बाप से का मतलब है? सरकारी मास्टर है स्कूल में, हमार कमाई है, अपने कमाई शौक पूरा करा, बाप के ना है। बुलेट ना ले पउबे भाई, ओका देखा जिन। काहे? नहीं, तू ना ले पउबे बुलेट। अरे दाम बतावा यार। बुलेट ना ले पउबे। बड़े अजीब आदमी यार। जा, तोहरे बस का नहीं बुलेट ले। बुलेट ले आए। चाचा प्रणाम। भैया, भैया। भैया प्रणाम। बुलेटिया बेचत हा का हो चाचा? हाँ भैया, बेचत है। का लेबे है के? कमाही तोहार या कि तोहरे बाप के है? हम का कमाबे यार चाचा, अबे तो हमारे खेले खाए के उमर है। बाबू हमरे वही कोयलरी मैनेजर आ, रुपये पर रुपये छापत हा। तो भैया बुलेट बिकाऊ है, बुलेट की कीमत है 1.5 लाख रुपया। हाँ, 1.5 लाख रुपये इनका दा, ए चाचा। चाचा, काका, चलता है यार। कहो भैया, उनका यार दे दे हा, और हमका कहा तू लइ न पउबे बुलेट। देखा ऐसा है भैया कि बाप का कमाही होत पानी, चाहे ओसे मुंह धोवा, चाहे और कुछ धोवा, ओका सब बहावा एकदम, ओके कौनो तवज्जो नहीं होत। अब अपन कमाही होत देसी घिउ, ओका अगर एको चिम्मच केहू देइ का है ना, तो बहुत सोच विचार के दीन जात है। अब बुलेटिया, उ पियत खून, वो अपने कमाही से नहीं चल सकते हैं। जा।